पता न दुलहिन कमवा क आई भई कि ना आवे। हाँ, बूढ़ा गइल हइन। दुलहिन, पता न कहाँ हइन, तनी लिया होतिन एक मुट्ठी दाना वाना खाए होई। आई गयो दुलहिन? हाँ। तनी दनवा दाता, भूख लगा रहा, काम कुल कइ भऊ? हाँ। हाँ, बैठा था। बर्तन वर्तन माजू है? हाँ। कपड़ा उपड़ा कचारू ना? कुल कचारी है। नहाए भऊ? हम कब्बे नहाए भए सबेरे। आज का पहिन लू लबड़ झर्रा एकदम से। बैठा, हला खा ला, लियाऊ हो तो। चली देखी तनी कल्लू के मम्मी हइन कि ना, हमरे आटा ना रहा, तनी पिसाए लियाओ। पता न कहाँ हइन, देखात ना है। रुका, चेंज कर दे थोड़ा। पता न कहाँ हौ कल्लू के मम्मी। का दुलहिन? अरे बैठा अम्मा। कहाँ अम्मा जिन कहा करा, हम तहार अम्मा ना है। बैठा कुर्सिया पे, कुर्सिया बैठा। दाना खात हौ का? हाँ। तोहरे उन बड़का जानी ना दिखात है। उन पता न कहाँ गए हैं। ना है? ना। हे दुलहिन, हम कहत रहे तनी दाना चबा से तो तनी हमार आटा पीसे के रखा। हमार दीदी अइहैं तब हम पूछ के बताई। बिना अपने दीदी से पूछे ना पीसबू? नहीं। कहाँ गए हैं? हरियर हरियर गए हैं का? हाँ। अब के ना हो का एकर घरा में? जाई तब लियाई गेहुआ रख दे। तोहार दीदी अइहीं पूछ के गेहुआ लियाई दे दे। जाओ। जा फिर। हम जाता है। चली दे दे, हमार चक्की बिगड़ गई है, देखा पीसाला कि ना है। अब दीदी से पूछी तब पीसनी, बतावा। इतना उनकर दीदी इम्पोर्टेंट है, इम्पोर्टेंट है, हमरे एक जनी है। हमसे बिना पूछे कुल काम करी। अब ये दूसरे के पीसत रही, चक्की बिगड़ गई। अब चक्की बिगड़ गई तब ले चली हम गल्ली गल्ली पिसाई। और उन्हने खेहई देखा, कहत हई हमार दीदी अइहीं तब पीसब। दे देत हई, देखी पीसई, हमहू कौनो चीज लेके अइहीं त न करब। ले चलत हई दे देबे, कह दे पीस दू, देखा पीसई नी का करई। ला बहिनी, हे गेहुआ लियाए है, गेहुआ हे लियाए है। कैसन गेहूं लाऊ हो? पीसे भी ना लियाए। कैसन गेहूं? तू ना रहू है? नहीं, हम चली गए रहे खेत देखे, लीलगाय बन्ने। तू ना रहू है, दुलहिन से आए है पूछे, हम कहे तनी हमार चक्की बिगड़ गई है, जानू बताए है दुलहिन से। हाँ। तो हम कही है इतना पीस देती, दुइ एक दिन चलत। हाँ। और हमरे एक जनी डढ़िया दे हैं चक्किए। हाँ। रोज फलाने के, ढेकाने के, ढकेलू के माई, मटरू के माई, केकर केकर माई लेके पहुंची रहा रोज पिसावे। मनमानी पीसत रही। केहू बजड़ी पीस दा बहिनी, केहू बजड़ी के रोटी खाए के मन करत रहा, पीसत रही, चक्किए बिगड़ गई। चला पीस देत हई हम तोहार, बकिल हम केहू पीसी त ना, केहू पीस दा बहिनी। बताऊ जी। पीस दा बहिनी। हाँ। दुलहिन बने चिरौरी करत रहे, कहत रही हमार दीदी अइहीं तबे बतावा। तोहार तो दुलहिन एतनो करत हई, हमरे एक जनी है, कौनो कदर ना करती, हम चाहे रही चाहे ना रही। नहीं, हमरे तो बाई करत ही, कौनो चीज। कौनो चीज रही फट से उठाई दे देही। नहीं, इन देती। हाँ। नती ना। तो बहिनी हम जात हई, तनी पीस लू, हम जात हई, तनी हम जाए। चला भाई, जा सजना लाऊ ले चल। हाँ। जात हई हम दुलहिन, पीस दू, जानू? जा सजना लाऊ ले चल। तनी पीस दू, खियास हमरे आटा ना है, एको रोटी भरे के ना है। चला ठीक। को तू लाए के गेहूं उनकर ले लू, अब वहाँ चक्की डढ़िया जाए, हाँ, तो बनवाइबू? उन हमसे पूछे आ रही। का पूछे आ रही? कहे न, "ए दुलहिन, हमार आटा पीस देबू?" हाँ। हम कहे, "हमार दीदी अइहैं तो पूछब तो बताई।" हाँ। तो जबरी उन आटा, गेहूं लिया दी। हाँ, जबरी लिया दी ना, अपन तो डढ़िया ही नहीं। सब कौनो चीज उ लोटना के मम्मी देत ना, बड़ी चालाक हौ। लाई तुम्हें बहकाई फुसलाई के आई के अपन गेहूं लाई के दे देस भर के, ला हमार पीस दा। चक्की डढ़ियाई जाए तब, अपन त डढ़ियाई के बैठी है फूक जार के। चला पीस दा, ले जा तब लगाए दा उनकर, ले जा लगाए दा। पिसाई जाए, सजमा लाइन तो ले जाती लगा। हाँ, ले जा लगा दा। अब हमसे बिने ऑर्डर लेके उ बयाना जिन लेवा। अरे हम कहे रहे उनसे। हाँ। उन जबरी लेके आए हैं। ले जा लगा दा। हमसे अब बिने पूछे केहू कौनो चीज के मांगे आवे, कह दू हमार दीदी मलकिन है, हम ना जानी। जा, ले जा लगा दा। कुल चला गए, कहे उनके घरा आटा दे रहे पीसे, गा होते ले आ होते। खाली सबके रोटिये चाही खाए के, रोटिये चाही, भात केहू जाने ना खाई, और गा होते ले आ होते। हम का करी, हमें कुछ समझ में ना आवत, हम काव काव करी। जाई देखी पीसेस कि ना पीसेस। कहाँ गई, कौनो देखात ना है, पता न पीसेस कि ना हमार अटवा। पता न कहाँ चली गई, देखी। का दुलहिन, का? गेहूं बनावत हो का? हाँ। तोहर बड़को जनी ना बनाई का? नाही, उन घरे काम करत रहनी, हम घर में बैठी। कत्तो देखात ना है, कत्तो चली गई का? उन घास, अरे वो वहाँ गए हैं, एक ठे जे पता न केकर पूजा रहा ना, हाँ। वहीं गए हैं। पूजा में गए हैं। हमार दुलहिन, हमार अटवा पीसे हऊ? हाँ, पीसे है। पीसे हो बहिनी? हमरे आज रोटी ना पुआन रहा जानू, तबे देहे रहे पीसे भी दा। तनी जा लेहे आवा, हम दातार पर छोड़ दे। जा हमार अटवा लेहे आवा त। हाँ, जा। एक झउआ बहिनी माटी बा, दुलहिन बहुरिया के दे दे हईन बनावे बिदा। अपना पता न कहाँ घूमत है। बेचारी जेतने कराला, ओतने ओके अथुआ करे है। चल भाई, आज कहे कहब ना, आज कहब कि जिन करा कर। हला अपन अटवा। पिसाई के बहिनी, ये तने निकरा है? हाँ, तनी से रहा। इतने निकरा है? ले ला, और हमें बनने कहत रहिन, अरे भाई, ये तू पहले बतिया तू बहिनी। बोलत रहिन कि अब उनकर आटा जिन लूहू, उन कुछ तोहे देते ना, हमने कुछ दे नी। अच्छा, ऐसे कहत रही? हाँ। अरे बहिनी, तहार ओन बड़ी चालाक हईन, ओन बड़ी चालाक हईन, काहे ना दे, कौनो चीज मांगे जानी देबे करीला। तोसे बतौती ना, तोहे बहकावत रही, सोचत रही ना, जौने ही कौनो चीज दे न, जानू, एक ओन ना, खाली तोसे काम करवानी। देखा, इतना कुल माटी साटी रही ले, तोहे गेहूं दे दीन बनवे बिदा, अपना घूमे निकर गई। अब तू इतना मुंह तोपे हो, कैसे बनैबू गेहूं? अपना ना बनैली ही है, अपना ना, हे देखा, यहाँ से चली जइही, हाँ, उनकरे कुटनी घरे, हाँ, लुटावन के घरे, सबके घरे बैठ बैठ बतियावनी, बहस करनी, तोहार बुराई चारू ओरी करनी। तू त घरे में हऊ, तू का जाना, हमरो लगा बैठनी ना, तोहरा ही बुराई, तोहरा ही बुराई। जानलू, तनी सा आटा लियाए दे दे, पीसे भी दे, कहत हिन कि ओकर आटा ना पीसे तू, उही हमरे घर जइही ना, कही कि का हो अम्मा, कुछ बनाए हऊ? त जब हम कहब, हाँ, कुछ पकौड़ी एक दिन हमरे बनत रहन, कहती, का अम्मा तोरे पकौड़ी महकत हौ? त हम कहे, ले ला, खा ला। देहे ना गबर गबर खा लीन, तोसे बताए रही? नहीं, ना बताई ना। हाँ, फिर हमरे नैहर से खिचड़ी आला, हमरे दुलहिन के नैहर से खिचड़ी आला है ना, त गइन है, त बैठी रही ना, त कहथिन, को अम्मा तोर खिचड़ी ना आल? हम कहे, आयल ह। त कहथिन, अरे अम्मा कुछ दुहू ना आय। हम कहे, का लेबू? कहथिन, ढूढ़ी उढ़ी आ रहा? हम कहे, हाँ आयल त ह। त देहे रहे चार पाँच ठे ढूढ़ी, तोहे देहे रही? हमें एको देखाइबो ना करे हैं, देवे के बात करत। ना देखाए रही? देखा हुआ है उनके तनी चालाक हैं। तोहे तो बिगाड़त रही हमारा आटा पीसे भी। ऐसे जिन करा करा दुलहिन। तनी अरोसे परोसे के बात सुनबू त तोहरो कौनो काम लगे, तोहरे त सास हईन ना, तोहरो कौनो काम लगे त हमनो काम देब। ऐसे जिन करा करा। आवत त ना ह का? हे बहिनी, हम जात हई जानू, नहीं तबे आ जइही त कही कि एक दइया आ रही, हम ना रहे त देवे, फिर हम ना हई तबे अनहु आई है जानू, हम जात हई लेके। हाँ, हमरे दीदी के कैसे कहत रही, उनकर अटवा ले लहू पीसे बिना, और उनकर ई ले लहू पीसे बिना, उनकर हई ले लहू, उनके हई दे दहू, और अपने जानी सबके घरे हुआ, कुटनी घरे जानी, पकौड़ी बनल त खानी, अपने आइटम हीच हीच आवनी, हम कुछ कह देला बनावे बिना, त कैसे? हम कहे रहे अपने दीदी के पकौड़ी बनावे के, अपने त खाई का रहीन, हमें कहत हईन, तहर जीभ पाँच हाथे क हउवे, ई हउवे। कहाँ गऊ हो ए दुलहिन? दुलहिन हो, तनी पानी लियावा। जा अपन पानी लेके पी ला। तू पानी लेके आऊ। जा अपन पानी ले ला। कैसन आज बड़े गरम भाव से बोलत हऊ हो? हाँ, रोज त हमार करत रहू, आज कैसन पानी मांगत है एक लोटा, त बड़ा गरमान हऊ। कैसन रे बन्ना गरमान है ते? अपने जाए के सबके घरे हमार शिकायत बतियेबू और इतना हमसे करवावत हू। केकरी क्या शिकायत बतिया रे? कवन तोके चढ़ाई गई ले आए रही? के आए रहा? तोके के चढ़ाई गए है? तोहे का करे हम बताई हमें के चढ़ाई गए है? अच्छा, बताइबू ना के चढ़ाए बढ़ाई गए? ऐसे हम ना घरे रहब तो कुलइनी हमरे घरे तो दुलहिनी बलहिनी चढ़ाए बढ़ाई जइहैं। देखी था आज हम अब 2 दिन रखवरिये करब, देखी कवन आवत है चढ़ावे बढ़ावे। पानी ना लियाइ के देब। जा, अच्छा जा, हाथ जोड़त है तोसे, जा तू ऐसे दूसरे चढ़ाए में परी रह। हाँ। जा, ई त बहिनी मूड़ पिराए लग, ऐसे तउआन कभो चिल्लात ना रही, हमार कभो जवाब ना दे रही हमसे, आज ही हमसे जबान लड़ाई। रेडी। त कुल दहिजरा बुरजरी ना आवत ही हमरे घरे। चलत है यार, रखवरिये पर रहब, देखी कवन आवत है। हैं? चलत है ओसे बहकात तनी पूछी बहिनी, तोसे के बताए, से दुलहिन बतावा। तब देखा तनी, आटा तनी से दे दे पीसे बिना, त कैसे कहत रही न अपने ओके कि का करे ले लू पीसे बिना बतावा। एतनी नीक के बेचारी बाय, हमसे बतावे लगी, हमसे बतावे लगी। नहीं त बतावा, एतने हमार आटा पीसे भी ते कहाँ केहू जिन पीसा करा। आज हमें चढ़ाए बढ़ाए है ना, बहुत काम करवावत रही, बहुत काम करवावत रही ना। अब आई ही तो देखा काम इतना करा ना। आज हमें ओके हम चढ़ाए बढ़ाए दी कि यार अपना ओकर शिकायतो बतियावे नी। अब देखा, आज का करला, दोनों जनी में बहुत ओसे हगली, मुतली, हमार हेई ले, हमार होऊ दे दे, बहुत करवावत रही। अब देखा कैसे करही। अब आई त आज फिर कहे हई हम कि उनका कुछ जिन करा कर, देखा तब पता चलाला, बहुत बतियावनी आया। का करत हऊ दुलहिन? मोबाइल देखत रहे। माई क अटवा पिसाई गए? हाँ। ले गए? हाँ, ले गई, कब ले गई? कब ले गई? अरे, आज दोपहर में आ रही। हाँ। बड़ी उनकर मम्मी नीक हईन, बहुत अच्छा बतियावत ही। हाँ, तोसे बतियावत ही गई का? हाँ। काव काव बतियाई? उहे हाल चाल बतियाइन है। हाँ। दुलहिन कुछ कहा त ना रही लोटन के मम्मी? नाही। हे दुलहिन, आज हुई ना एक ही साड़ी उनके घर और आ रहा, वही साड़ी आ रहा बिचाए, तो कुल खरीदत रहा सबने। देखी हमहू तोहे दे खरीद ले साड़िया, बड़ी नीक हौ। अरे दीदी, तू हमें साड़ी लू है? हाँ, आ रहा है कि बिचाए खरीदे 800 के। तई लेके आवा, देखावा। को दुलहिन, आज हम तोसे पनिया मांगत रहे, काहे के हमसे तउआए लागू, काहे के हमें पनिया ना दू, केहू कुछ कहे रहा तोहे का? अरे दीदी, वो ना रही ना, हाँ? तो कहत रहे तहार दीदी घरे घरे जाए के तहार बुराई बतियावत ही। अरे बाप रे, नाही रे, तोके झूठ बोलत रही छोटकी। कौनो का चढ़ाए बढ़ाए हम जिन परा कर, चलत है, आज हम पूछब, हाँ, हमरे घरे। हमहू बिगाड़ नहीं, बतावा, तू इतनी अच्छी हऊ। बतावा। हमें साड़ी लू है दीदी। हाँ, तो एक साड़ी ले है लाल के। अब केहू आवे अगर कुछ कहा ना, केहू कुछ सुना जिन करा बात। ऐसे अलगौझी होइ जाए, ऐसे ऐसे सब चढ़ावत बढ़ावत हो, केहू हम तो आजकल पटत ना है, तो हमन जौन पटत है ना, कौनो से देख ना जात है। हमसे पूछल जाए, आज उनका चला। जूता उपार के मारब। चला, आज पूछावत है। हाँ, चला, चला। आज बताई दे, बहुत चारों ओर चुगलाई करत है। आज इन्हें सब देखा, गोरी फेंका है, एखे ओन्हने हैं, कुल काम काहे ना आवत ही, हमरे गोरी फेंके हैं, हम कुल करी लियाए हवा उहाँ से, त इना कहीं न धइ दे, धइ ना सकती। खाली बस खाए बदे चाही एक थरिया, खाली खन के लियावा है, ई ना हो हाव। कहाँ गऊ हो लट्टन की मम्मी? का है बहिनी? कैसन बनले तउआ थऊ हो? अरे तउआ बने। हैं? हमरे घरे जब मनई ना है, हम अपने खेते कियारी चली गए। ओहो बहिनी, तो तू आटा आइ के हमरे दुलहिनी बलहिनी चढ़ाए बढ़ाए के गऊ है। अब कुछ तो ना कहे, का कहे हो? कहू ना है ओके, हम गए पानी मांगे और बड़े चाव से बोले से पूछे है तो बताए स्कूल का हुए लोगन के मम्मी आ रही, हमें कहत रही कि तोहार दीदी इतना अपने दीदी करत हूँ, चारू ओर तोहार दीदी बुराई करत हूँ। अरे बप्पा रे बप्पा, एतनी एनाग लगौनी है। ओनाग लगौनी ना है। अरे हम ना जानत रहे। कैसे तू आज हमरा घरे में गऊ चढ़ाऊ? अरे बहिनी, आटा पिसावे गए रहे तोहरे घरे हम, अब कैसे? हम तोहरे घरे ना जाके दिखाया कान पकड़। अरे मोरी माई, अरे माई, हमें मारत ही। अरे मोरी माई, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे मोरी माई। भाग चल हे, भाग चल। अरे, अरे मोरी माई, कहाँ गई? अरे मोरी मैया, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे मोरी माई कहाँ गई रे? आज इन्हें तो हमहूँ बता।